बा मौसी? अब्बे मार दो, बताओ, कड़वा टूट जाए। मारे नहीं चाहिए, बताए नहीं चाहिए कि कोई घर में आवा है। अरे सुनबो हमार बतिया। ला फोनवा लगा के पूछ ली पहुँच गए कि नाहीं घर। जा तो है घंटिया। हेलो। हेलो। हाँ। पहुँच गयो? हाँ, 2 घंटा होइ गया आए। तब नहाए वहायो? नहाए धोए नहीं है, कौरा तापत रहेन। अच्छा। हाँ, अब घाम निकर गया है, अब जाई थे बाहर। वीडियो कॉल करो। अब तू लगाओ उधरिया से, हाँ? तू ही लगाओ। चलो ठीक है, रखो, हम लगाई थे। ठीक। कह तो दिहे। हेलो। हाँ। बोलो। का करत ही? लेटी रहन। देखो, नीक लागत है? हाँ, हाँ, नीक लागत है, तुम जमत हो। बहुत खुश हो, का बात? अरे, वैसे बतिये कहा थी तू। और ठीक है? ठीक है। तुहूँ बड़ी सुंदर लागत ही हो। बक न कहो। शर्मात ही का? अब का शर्मात ही? 10-15 दिन के बाद और एकरे बाद हमरे घरे आई जाबो, तब हियाँ शर्माए जितना शर्माए के होई। पहले पातर रहे। हैं? पहले पतला रहे हो। अरे, तब सऊदी के दाना लाग के देखा थी, मोटाई गए हैं अब। 3 साल कम समय होत है, बहुत होत है। बतिया तो सही है। हाँ, 3 साल में यहाँ आदमी बदल जात है। देखो, हम बदल गए। पहले गाल वाल देखो, ऐसे चुचका रहा, भर गया है ना? हाँ, हाँ, एकदम मस्त लागे लागे। तुहूँ तो ऐसा ही मोटा है। अरे, का बताई? जमत ही। तहरो कौरा तापित है। बे कौरा तापत रही तो ये घर में चला आए ना है। जैकेट वाकेट पहिरे, ओकरे बाद में यहाँ निकरबे हम चौराहे पे यहाँ। अच्छा। चलो ठीक है ना? ज्यादा ना घूमे उमे। सुनो ही। काला हो जाबो। अरे यार, ठंडी के मौसम है, उतना घाम निकलते ना है, तब घूमे थे, नहीं तो गर्मी होए लागी तो घर से बाहर निकलबे ना करब। चलो ठीक है ना? ठीक है। बाद में फोन करी थे। हाँ, ठीक। ए, बैठ के तमखुइया बनइबा? तब का करी? का ना करो? हाँ। 15 दिन रह गया है, गौना गए हैं बिटिया के। हाँ, तो? तो नेवता हकारी बटबो कि नाही? अरे बाटब भाई, गाँव गड़ी में कौनो लड़के खाली मिले, ऐसा कुल खेत सींचे में बाझा है, खाद बोए में बाझा है। कौनो खाली हुए तब लेके जाई मोटरसाइकिल से, और हम पैदल कहाँ कहाँ नेवता बांट पाई? तो तू अपना न जाई पइबो? पैदल कहाँ अपने चला जाई? जब लड़के खाली हो जाए, मोटरसाइकिल बैठ लिए, तेल छोड़ाई दिए कुल के मैं यहाँ। और जौन बेड सेट लिया गा, ओके बट्टा बयाना देबो कि ना देबो? बट्टा बयाना सब दिन है। अब बेड थोड़े काम बचा है। आलिस पालिस वाहे करत है, ठीक है, हो जाई जब तक भरे मैं। तो लड़के ना मिले जब तक ऐसे बैठ के तमाकू मसलो घरे बैठ के। तब का करी भाई, अब वैसे पैदरे कहाँ जाए पाए? गाँव गड़ी को जौन अपने क्षेत्र का है, ओका नाऊ बांट दे हैं। और लड़के बस खाली हो जाए, आधे चरित्र के लड़को कहा, ठीक है, जैसे वो खाली हो जाए, आज संझा भरे में है या काल, बस जुड़ते चला जावा जी बाटे। ठीक है तब अब का? हाँ, अब परेशान ना हो, हमें सब काम के पता। परेशान हुए एक पर्दा, काहे ना परेशान हो, दुनियन के काम मुड़े पाए गया है। अरे भाई, तू ही कुल परेशानिया लिहा बैठी हो, हम टेंशनवा है, तुझसे ज्यादा हमें टेंशन है, हर चीज हम एक देखे है। तमखुइया खाए के भुलाए ना जाए। हाँ, हम खाए लेबे, तू ओका ना परेशान। हाँ, हमरे तमखुइया में ना बाज। ठीक है, और का? ज्ञान बतावे लागत ही, हमरे ज्ञान के कमी। ये नहीं बताइए तो हम काम कुल करब, ना तो कमो ही ना होई। हे अम्मा। का है बहनी? ठंडी बहुत लागत है, पप्पा से कह दे तो स्वेटर ले दिया ना। लाए दे बहनी, कह दे तार पप्पा ले जाए के बाजारे। जब ठंडी खत्म हो जाई तब? अरे आज संझवा के चला जइहैं, ले हैं दादा। एक दिन में कहाँ ठंडी खत्म होन जात है? बहुत ठंडी लागत है। अगर पहले कहा रहन, इतना दिन से रटत रहन, लेकिन ना लियत ही अरे हो। तब घाम निकरा है, अब संझा भर हम जइहैं ले अइहैं। अपना तो पहिरे ही हो। तब ले हमरे पहिन लिया। ना, ना पहिरे, वो पुरान होइ गया है। तब नवा मंगाई देबे। अच्छा, एक बात कहबे रहन। कहा? गर्मी आई जाई ना, तो हम ठंड पानी पियब, हमा खत्ती फ्रिज दे दू गौने में। ठीक है, दे देब बहिनी, जौन आटे जुटे जौन तो देबे करबे, तू टेंशन काहे लेत है? और हम सिलाई सीखे ही, सिलाई मशीन दे दिहो। कुल दे देबे, सिलाई मशीन दे देबे। एक चीज और दे दिहो अम्मा ना। का? टीवी हम बहुत देखी तो टीवी दे दिहो। टीवीओ दे देब, हाँ, हाँ, दे देब। ठीक है? हाँ, प्रेस व्रेस करे, कपड़ा उपड़ा प्रेस दे दिहो। दे दिया जाई बहिनी, जो हम तो चाहित है बहुत कुछ दे दी। ऐसन कौनो चीज ना रहा अम्मा कि मतलब ना रहा है, ठीक है, सब चीज दे हाँ, सब चीज देबे। हाँ। एकरे लिए बेफिक्र रहा। और स्वेटर मंगवाई दियो हमारी हत्ती। मंगवाई देबे। हाँ। जाओ घाम निकरा है, सेक लो घाम। संझा भर में ले हैं स्वेटर जइहें। संझा भर में स्वेटर ले हैं, बताओ थी हम सेके वके ना जाब, का जाई सेक ली, कितना धूप निकरा, वो देख लियो, फिर अन्हियार होई। तब जाओ रजाई ओढ़ लियो, बैठ जाओ घर में। हाँ। ज्यादा जड़ा नहीं होता। कौनो काम नहीं करे के है, ठीक, आज बनाई तो बनाई ना। स्वेटरवा जौन रखा है, पहन लियो। हम ना पहले, वो फाट गया है, जानू कि नहीं? तब संझा भर में जइहें तब लइहें। तब जाए तो ओढ़ लेब, जाए सोए। तब जाओ सो, का करबो? यह बैठा कौरा तापत हैं, अपना तापत हैं, बिटिया जड़ात ही नाहीं, कहत हैं स्वेटर ले आई। का करत हो? आलू भूजित है, आलू। भूज भया? हाँ, भूज भयन। खाबो? नाहीं खाए के, हमें खाओ तू ही। हाँ, नाहीं खाए को तो ये बरते कोयलवा होर ले हम। तू होर ले, हम काहे होरी? का भवा, बताओ। एक ठो स्वेटर लाई दो बिटिया कत्ती, जाड़ लागत है, ठंडी है इतना। ओहो, तोहरे महतारी बिटियो के तो फैशनवा ही नाहीं पूर होत है भाई। फैशन वाला कौन बात है, मने इतना जाड़ होत है कि नहीं बिटिया जड़ात ही। जाड़ होत है, ओकरे जाकेट ना है? वो पुरान पुरान ना पहनी, मूस काटे हैं। तो नवा कहाँ मिले? नवा तो कहाँ लेके मिले? आई, वो और के लेके आई? इतना रुपया वैसे खर्चा होन जात है, तोहरे दिमकिया में कुछ घुसा रहत है कि ना घुसा रहत है? बहुत तो पैसा गिने लागे हो। बहुत पैसा गिने लागेन है? हाँ। तब आखिर कहाँ से आवत है, ऊपर से गिरत है पैसवा का भाई? और लाई देबो तो कम हो जाई, एक ठो स्वेटर में ही है। पैसा ना है, कुल मिला के कह दो, जौन है वह पहने वाला। ठीक है, पुरान धुरान। काहे ना लेबो? ना है पैसा। तो उधारे लाओ, जहाँ मर्जी से लाओ जा। हम ना जाब उधार लावे, ठीक है? शादी ब्याह में दुनिया भर का कर्जा वैसे हो जाए। तो खाना पानी ना मिली? चली जाओ, दिमाग ना खराब करना, अब एक सोटा मार दे, हाथ पर टूट जाए। काहे मार देबा? हाँ, मूड खराब किया है। उन्हों के बहुत फैशन उधियान है, पुरान धुरान नहीं पहन पावत है, कहूँ जाए के रिश्तेदारी में हुआ। ठंडी है तो कौनो चीज के फैशन हम नहीं जान पाई। आखिर जब गौनवा रही तब जाकेट स्वेटर सब नवा खरीद के दिए ही खे भाई, अब लाग दे देबो, फिर चलबो दूसर खरीदे। जब तक जाड़न मरे ऐसे। पुरान कह दो पहने। वो कहती पुरान हम ना पहनब। तब आपन ठाक दे दियो, नहीं जाओ रखे हो जहाँ पैसा कौड़ी बुढ़िया वाला ना पहनी हो। तब का पहनी? कहती हमें नवा जाकेट लाके दियो। ना, हम ना लाए पाइब, हमरे पैसा ना आ जाओ। रुक जाओ, इन्हें बताई। खुशबुआ, ओ खुशबुआ, आओ तब बताई थे तू का हम। का बप्पा? बैठो। का होई गए? का होई गए? हाँ। तोरे बहुत जाड़ लागत है, तू का नवा जाकेट चाही? हम ना कहना बप्पा। तब ये का आई, यहाँ ज्ञान बताए हैं। आय? हम ना कहना कुछ। तोरे महतारी बिटिया का और कुछ ना सूझत है, मने दुनिया भर कैसे पैसा खर्चा है। अब बताओ, आई काथी नवा जाकेट वका लेके दियो। ऐसा लागत है कि यहाँ बुढ़ौतिया में यहाँ हम फैक्ट्री खोली थे, पैसा गिरत है। अब वो कहती कि हम नाय कहने, तो अपने मन से यहाँ कहानी बनाए। नाय कही से तब लाई देबो तो का भा? पुरान जवन है वह पहनो, ठीक है? ठीक है बप्पा। हाँ, वह पहनो, ज्यादा हमें सब वो परेशान ना करो। अब जाओ घर मा, तुहू जाओ, यहाँ बैठ के का ताकत हो, हमार फोटो खींचत हो। जाई था, बहुत चिल्लात है बुढ़वा। हाँ, खराब किया है, अपने मन से हुआ बनाए ही राग। हे खुशबू। का अम्मा? तार पप्पा गोहराइन रहा तब का कर कह दूरा कि हम नाई कहन है। अतना तेज चिल्लात न, हमरे डर लागत रहा, जानू कि नाई। डर कौने चीज के, हम रहे ना, कुछो ना कहते। और मार वार देतीन तब? ना मारती। ना, हम जाने तो मार देते, इतना तेज चिल्ला रहे। अब ना कहो, अब जाओ चौका बर्तन करो, घर का काम करो। ठीक है। जाओ। अपने घरवालन से लुकवाए के बतवाए के परत है अपने परिवार से। ला पूछी का करत ही। हेलो। हाँ बाबू। नहाई धोयो? नहायन बाबू, लेकिन बहुत जाड़ा लागत है। अरे तो जाकेट स्वेटर पहिर लियो। एक स्वेटर है, धुल दिहन। अरे दिमाग खराब है, वापस कह दियो, लई दिए ना। ना लियथिन, चिल्लाथिन बप्पा, कहथिन अक्के लागे लइ जाई खाली वही गौने में। गौने में लइ जाई? चलो ठीक है, हम सऊदी से तुहका करती जाकिट लइके आयन है, बढ़िया वाला। मिलो कहूँ दई दी, वह पहिरो। कहाँ मिली लेकिन? हाँ? कहाँ मिली? आओ अपने मंदिरिया के पिछवा, जौन वैसे है गाँव के बहिरवा। केउ देखा ओखर तब? के देख ली तुमका? केहू के साथे लेके ना आयो, अकेले आयो लेकिन। हाँ, ठीक है। रखी तब? रखो, रखो। हे अम्मा। का हो, बैठो। एक ठो बात कही। का हो? गुस्सा हो तो है? ना गुस्सइबे, का हो? फोन करे रहे। के? के तू नाहीं जानत हियो? के करे रहा फोन? अरे वो नहीं करे रहे। अच्छा, अच्छा, दामाद जी। हाँ। तब का कहत हैं? बतुआत रहिन। तो हम नहाए को गए रहन, तो जड़ात रहन। तो पूछिन कि काहे जड़ात हो, तो हम कहन कि स्वेटर नाई है। तो कहा रहन कि हम सऊदी से लेके आ है। तो लेके आई थे, दई जाई थे पहिनो। हाँ। तो तू दामाद जी का बताई दे कि हमरा स्वेटर हइये नहीं पहिने के हैं। तो का अब हम उनसे बताए, कौन दिक्कत है? बेइज्जती बात है, कहें कि इनके अटते ही नहीं है कुछ। बा, कुछ नाई कहत रहे, का रे हम तुका खत्ती लेके आ रहे हैं। हाँ। हाँ, तो लाई दई जाई, पहिनो। तब बलाइन ही? हाँ। तब जायो बहिनी, लेकिन देख सुन के जायो, गाँव गड़ी कोई कह ना पावे कुछ। हाँ अम्मा, केउ नाई कुछ कह पाई। नहीं तो हाँ कहिहैं कि अभी गौनवो नाई रहा, पहिले छरछरान ही। बे, मत ही गए भाई, जाब स्वेटर लेके चली आई। हाँ, हाली चली आई, देख सुन के कोई जान ना पावे। ठीक है, तब जाई। ठीक, जाओ, चलो। बप्पा से ना बतायू। ना बतायू, जाओ। पता नहीं कहाँ रह गए, हमें बुलाए लिए, अपना पता नहीं कहाँ है, लेकिन आए तो गयन है, लेकिन हमरे शर्म लागत है, अब्बा अइहैं तो उनके समनवा हम कैसे खड़ी हुए, का बताई। पता नहीं कहाँ रह गए, नाई कि जल्दी से आए, मोबाइलो नहीं लेके आए कि फोन लगाई। 10-15 मिनट तक और इंतजार करब, ना अइहैं तो चली बोली जाब। हाँ। ए, ऐसे से ना चलो, केउ देख ली, सब आवा करत हैं। यहीं खड़ी हो। अरे मुड़िया ऊपर करो। शर्म लागत है। ऐसी तकबो, शर्म लागत है। वीडियो कॉल बतवा रही तो नाय शर्म लागत रहा। वीडियो कॉल पे बात दोसर रहा। हाँ। यह देखो जैकेटिया लाइन है तुका खरती। नीक है। अच्छा है? हाँ। यस ना माना जाए, नीक है, कह दियो बस। तब का? एका पहिर के देखाओ हम्मे। हम घरे पहिरब। घरे का पहिरबो? यहीं से पहिर के जाओ। हमरे बप्पा पूछिहैं कहाँ लाई, तब का बताई दिया? बताए दियो कि रुपया उपया रखे रहे, वही माँ के लेके आए न है। बस बात खत्म। और नहीं बताई दियो हमार सहेली गिफ्ट दिहिस नवा साल मा। हाँ, ये सही है। ठीक है? ठीक। लो पहिरो। तू साफ ही ना, तोहरे ऊपर बहुत जची। फेवरेट कलर है। हाँ। ठंडी ना लागी ना? 1% हवा ना जाई अम्मा, तू ठंडी की बात करत हो। हाँ, अभी जान लो, हीटर पहिर लियो, हीटर। कौरा तापे की जरूरत ना आई है। नहाए का आओ, तुरंत जाके चढ़ाए लो, तनको हवा बयार ना जाए, एकदम दिया है जौन है, 5 मिनट में यहाँ दंदाई जाई। थैली वाली लाग। और का? यहाँ ऐसन जैकेट पहले अंदरो जेब लगा हुई, यह दे देखो। ठीक है? ऐसन जैकेट पहली बार पहिरे ना बाबू। अरे तो पहली बार काहे पहिरियो? चलो तुमका करती ऐसन मेर के 10 जैकेट लाके दे दिया करब, डेली बदला करो एक ठो। सही में? और का? तू काहे परेशान होती? मने पैसा का करे कमाई थे? तहार शौक सिंगार पूरा करे खरती कमाई थे भाई। अब ब्याह होई गा है, गवन ये होई जाए। अब गवन भवन आए रहा, ओकरे पहले कुछ दियत लेल नाई ठिकात है। हाँ, सही कहत हो। अब यह अब केउ देख लिए, तो दूसरे दिमाग लगाए ले हैं। हाँ, सही कहा, तो गाँव वाँव में ऐसे होत है। तो यही पाए तो डर के मारा ना है। अम्मा बाबू बताए रहा? हाँ, बताएन अम्मा से। काव कहा जात? कहा ई जात रहा? हाँ। कहू बताओ, बताओ ना। काव? कि स्वेटर दिहन है? ये हमें कवन जरूरी है बतावे क यहाँ? अहे। का? तुमका खरती हम गौने मइहाँ अंगूठी लइके आई। सोने के? सोने के। या एक ठो अम्मा पार लिए रही। तब वही में एक ठो मिला रहा चानी का अंगूठी। भाई, चानी का पहिरबो, सोना पहिरो, सोना। ई कम खिलत है। जब सोना वाला पहिरबो ना, तो इसे घमो में चमकी। ठीक है। लाइट मारी, लाइट। हाँ, हाँ, ठीक है। और थोड़े बार वार और बढ़िया झाल लेक चाहत रहा। अरे, चली आएन ऐसे, कौन में झाल ले? चली आएन ऐसे। वो काहे शर्मात रही इतना? तब शर्म लागत है, पहली बार मिले ना तो। अच्छा, फोनो बतवात रही तब नाय शर्म लागत रहा। तो फोनो दूसर बात है, अब लगे मिला तो दूसर बात है। अब मिल लिया ना, अब हमार जीव ना मानी बगैर मिले तुमसे। नहीं, 10-15 दिन बचा है, तब का हो? अरे, 10-15 दिन हम कवन मेर के काटब जान हमार? काट लियो 10-15, जैसे 3 साल बीता, वैसे 10-15 दिन और बिताए लियो। अब 3 साल तो एक ठो रस्म होत है कि 3 साल के पहले गौना बियाह होते ही नहीं है। अब 3 साल होइ गए, तब वह गौने के दिन रख गवा। साल भीतरियो होइ जात है, लेकिन तो का करी, हमरे यहाँ छाजत नहीं ना। अच्छा, हाँ, हाँ, वो तो हमें यादे नहीं रहा साल भीतर वाला। हाँ। और फिर साल भीतर कैसे होइ जात, हम रहबो तो नहीं कि हम सऊदी नहीं चला गए ना। हाँ, पैसा से तंगी रहा। 3 साल। शादी ब्याह भय रहा। तो अब का करबो, चलो छोड़ दी गवा किनरवा। तो छोड़े ना जाओ, हम चली जाबे आए। हाँ। और तू जाओ, चला जाओ घरे। चला जाई? हाँ, अपने शारीरिक ध्यान दिहो, हाँ, जैसे हो वैसे रहो, ठीक है? बनाए है ना बॉडी वॉडी। हाँ। ये अच्छा लागत है जैकेटिया हमारे? बहुत सुंदर लागत है। अब जाओ, नहीं टाइम ज्यादा होत है। हाँ, हम जाए थे, ठीक है, आराम से चला जाओ, ठीक है? पन्निया ले जाई? ले जाओ। क्यों देख तो नहीं पावा है? कहाँ, क्यों अइबे नहीं करा है। अब जाओ, जल्दी से चली जाओ घरे। जाओ, वहाँ आदमी आवत है वहाँ। ठीक, ठीक। चलिए हम वहीं। ए! का पप्पा? ऐसे खड़ी हो। का हो? ये जैकेट कहाँ रहा है? हमार सहेलिया दीस कजली नवा साल में। भीख मांगे शुरू कर दी हो? आय? भीख ना, गिफ्ट दिहिस पप्पा। गिफ्ट दिहिस? हाँ। ई कवन गिफ्ट हुआ? ऐसे जड़ात रहन तो कहिस कि चलो तू का खातिर स्वेटर ले दी। तू गई रहा हुआ रोवे, दूसरे का आगे हाथ फैलावे कि हमरे ना आए है। ये कुल ना कहे ना पप्पा कुछू। तो तू जैकेट पहन के आपन ना गई हुई तो देखिस होई तो कहिस होई कि ले लियो। तब वो फाट रहा, तब कौन मेर पहिर ली? हम ये सोटवा से 20 सोटा मारब, बताए देते। कहाँ फाट रहा हो? कहाँ फाट रहा भाई? फाट रहा था वहाँ पे। ज्यादा हमें ज्ञान ना बताओ, ठीक है? भीख मंगाई ना करो यार, और बेइज्जत ना करो। का लड़त है? वाह देखो, भीख मांग के लाए। वो भीख ना है, मैं नए साल के गिफ्ट हुआ है। अरे तुहका तो नाहीं कौनो दिहिस नया साल के गिफ्ट, ना हम्मे तो नाहीं दिहिस कौनो। हमका सहेली दिस तो का भा, का लड़त हो? तोहार सहेली काहे नाहीं दी? नाहीं दिस, हमार सहेली लगा है, ये नहीं मेरे तेरे कहूँ। तब चली जाओ, चली जाओ सहेली घरे, तू चली जाओ, कह दो हमरे ना अटत है, बुढ़वा ना कमाए खवाए पावत, जाके कह दियो। कहा था। अब बताओ, आधे गई ही, वो का भीख मांग के लांगी? भीख ना मांगे ना बप्पा। तब का की हुआ है? तो इन्हें कहे दे। हाँ, ले जाओ। हाँ। आँखी के सामने से लेके चली जाओ। बहुत खोपड़ी खराब कर दियो, तू ज्यादा दौड़त ही ओकरे सपोर्ट में ही। मूड खराब किया ही दोनों जन। हाँ बाबू, स्वेटरवा पहने ही, तब से निकरबे नहीं करी थे, बहुत ठंडी लागत रहा। बहिनी। रुको, अब करी। हाँ भाभी। का करत ही यहाँ बैठी? बतुआत रहन। घर आएन है तो काकी नाई देखात ही, का करे बोलवाए ना हमें? गोहूँ पछोरे खती बोलवाए रही हुई है। गोहूँ नाई फटक गए है का? नाई फटक गा है, खाली चाउर फटक गा है। हाँ। ठीक है, ये बताओ बहिनी। का? नंदोई से बिना बतवाए तो हूँ चैन नहीं परत है। का कही भाभी, अब वो नहीं है तब कैसे बतवाई ली? अरे तो दिनों तो नराय आवा है। तो का भा? अब इतना ना बतुआओ। ज्यादा नाई बतुआई थे, एक आध घंटा कहूँ दिना भर में बतुआई ली थे, 2-2 मिनट। अब जैसे ना बतुआओ तो? तो नाई चली भाभी। नाई चली। तुहूँ तो बतुआत हो भैया से। हमें देखत ही बतुआत, कहाँ हम बतुआई थे? रतिया का रजइया नीचवा हूँ हूँ करे रहत ही, सब जानी थे। वो तो बात तहार सही है, लेकिन हम रतिया के बतुआई थन। हाँ, एक दिन गए तोरे घर सब्जी आना, और तू हूँ हूँ करे रहू, माई से मांग लायन है। हाँ। तब? सुनिउ नहीं हुआ वो का बतुआने हन। ये कुल नाई सुनेन है, हूँ हूँ करत रहे हुए सुनेन है। अच्छा हे भाभी, एक ठो बात बताई। पूछो बहिनी। अच्छा, वहाँ जाए से काव काव करे के पड़ी? घर? हाँ। घरा जायो तो पति के मतलब पाँव पकड़ लिहो, सास ससुर के पाँव पकड़ लिहो, इहे कुल करे के पड़ी। और पति कहिया मिठाई ले आओ, खवाई दिहो। तो रोज मिठाई उठाई खावे के पड़ी? तो तहार इच्छा। रोजे हम ना खवाए पाइब। खवाई दिया रोजे तो और तहरे बढ़िया रही, मान सम्मान बढ़ जाई। मिठाई खवाए? हाँ। ठीक है, प्यार मोहब्बत हमेशा के लिए बना रही। हाँ। हे भाभी, हमरे साड़ी वाड़ी पहिरे नाई आवत है, नाई कहत हू लाओ सिखाई दी। अबहीं जाए के 10-12 दिन है बचा ना सदिया गौनवा। 10-12 दिन कहाँ, 6 दिन बचा है। 6 दिन में तो पहिले ही जान जाबो साड़ी वाड़ी। जब सिखाइबू तब तो। हाँ, सिखाई देबे बहिनी। हाँ, बहुत कुछ नाई आवत है हमरे। अच्छा। सब आई जाई, मोबाइल नंबर हमार लिहे जायो। हाँ। जौन न जान पाओ, जौन तू हमसे पूछ लियो, हम बताई देबे। ठीक है, ठीक है। और सास ससुर का बात मान के चलबो तो अच्छाई में रहबो। हाँ। हमने ससुए जौन हथी बहुत झक्कात ही। झगड़ा उगड़ा कइ लिहे ना भाभी? तब उनका कहा नाहीं मनबो, तो वे झगड़े करिहैं। जैसे तोहार बुढ़िया लड़त ही ना? हमार बुढ़िया जैसे लड़त ही वैसे, सेमो सेम। तब्बे हमरे डर लागत है। तब वह बतिया कहते कि वहाँ सुतारे से रहबो तब कुछो ना होई। हाँ। ठीक है भाभी। नंबर लिहे जायो, फोन लगायो, जौन ना जान पायो तो हम बताई देबे। ठीक है, ठीक है। ठीक है, और गहुआ फटक गए कि ना बहिन? कहाँ फटक गए, वही खत्ती बुलाए रही अम्मा, चलो फटकवाई दियो। चलो फटक दे बहिनी, और का। चलो। तो दिन भर कौड़वे तापा करत है बुढ़ऊ। हे बप्पा, का हो रे? झटका आई गए। मजे से नाहीं बोल पावत ही। मौसी आई ही, जाओ मिठाई ले आओ। तार मौसी आई ही? हाँ। सही कहते हो? तब झूठ है कहूँ, मने तूसे हम का करब, मजाक करब? तब जाओ अपने मौसी के पहले ही कौरव भेज दियो। अरे जाओ पहले मिठाइया ले आओ, पानी दाना दे जा कि हुआँ कौरव भेज दी। तोहरे मन से ऐसे मिठाई ले आई, तोहरे मौसी के जौन पसंद होई वो मिठाई आई। ठीक है, बहुत दिन होइगा उनसे हम मिलन भेटाए ना, भेज दे जाओ कौरव पे, आवे ही तब बताई। जाओ। जाई, कछुआए रहत है ये। बर जा भैया, कौनो मेर बर जा। हाँ, ठंडी लाग। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। का हाल? ठीक है, आपन बताओ। बढ़िया है सब। तापत रहे कौरा? बरतै नहीं, काव तापब भाई। बरबे नहीं करे हो तब काव बरे? अरे उ बरत रहा सब। बिटीवा बुताए दिहिस का, कहती बप्पा हरदम तापा करत। अच्छा। और बताओ, जिया रख लिया? जिया रख लिया, हमरे ना पूछो। कैसे ना पूछी, जब कह दी ना पूछो तब पूछे के परी भाई, बताओ का हाल? अरे तब कहे ना पूछो, तब ना पूछो, तब का पूछबो? काहे, कौनो दिक्कत रहा तोहरे घरा का? ना, दिक्कत नाहीं रहा है। अभी बताओ, तुहें हमरन का याद ना आवत है कि जाई हुआँ बहिन बहनोई यहाँ घूम आई? आवत रहा यार, दीदी लगा फोनवा लगावत रहन तब तो रहता ही नाहीं रहा। अरे भाई, मैं हमें काहे दे शक करा करत ही ना। का शक करत ही? उन्हें बताओ, हमरे बुढ़ौती पे यहाँ शक है। हाँ, वो सोचत ही ऐसा ना हो कहूँ कि बहिनी से हमरे बतवाए लागे जहाँ मामला गोल हो जाए। ऐसे तो हमार दीदी नाहीं सोचत ही, जौन मन के तू कहत हौ। तोहरे दीदी खाली तोहरे देखत में यहाँ ठीक ठाक ही। हाँ, उन्हें काली नागिन जानो। अब्बे दीदी से कही थी कि तुम्हें ऐसे कहत रहे। अरे भाई, अब मने तुहसे हम कह देन तो तू उनसे कह देबो? तब कहे मेरे दीदी कैसे कहबो, तब ना कहबे? काम काज में है, झगड़ा होए लागी, ई सब बात ना कहो। तब ई बताओ काम हो जाई तब कहबे, शादी ब्याह हो जाई। हाँ, शादी ब्याह हो जाई तब तू आग लगायो। ठीक है, सुनो, कवन मिठाई खाबो? कवन मिठाई खाबे? हाँ भाई, जैसे बिटिया कहिस कि पानी दिए के मौसी कहिया, तब बताओ जौन पसंद हो वही मिठाई ले आई। महंगा मिठाई में पसंद है। अरे महंगा मतलब जौन नाव बताओ वह ले आई। छेना मिठाई ले आओ। तो वह महंगा होइगा? तब? बा, मर्दे तोरे सामने का कुछ नहीं महंगा है। तब जाओ लेके आओ। हाँ बिल्कुल, जाई थे लेके आई थे। हाँ बस खाली हम आवा करी तो हमरे सामने आके बैठा करो। तो हो, सामने आके बैठा करी तब तो मिठाई लेबो तो ना लेबो? नाही, मिठाई वैसो लाई भाई, जैसे बैठबो तो तनी भर दुई बात हमरे दिल के होई, दुई बात तोहरे दिल के होई। ना तो दिल का ही बात है, बताओ अपने दिल का ही बात अपने दिल में रखे रहो, ठीक है? अरे भाई तो आखिर कैसे कही है उमर में हमार के सुने वाला? दीदी के सुनाओ। मैं ना सुनत ही, मैं आपन गौने अंते गावा करत ही। जीजा, हम तुसे मजाक में न जीत पाए, जाइत हम घर में, ठीक है? हाँ, जाओ। जाओ, मिठाइया जल्दी लेके आओ। लेके आई थे भाई, काहे हाँ, जाओ, हम परेशान? जाइत है। हाँ, हाँ। अब कौरा बारो आई थे अंदर, वही दोनों जने ताप आ जाए। हाँ, जाई, मचिसिया ले आई। हाँ। का हो, तबहिन से गोहरावत है? अरे गोहराइत है कि हम जाइत है, नेवता बाटा है। तब जाओ। हाँ, तो जाइत है, एका हम गोहरायन है कि भाई दियर मा आए तनी भर, ठीक है, कुल जगह बाँट गवा है, खास खास बचे है, जाए हुआँ दइ दी, और ओकरे बाद में जाब भाई हम अपने मामा हियाँ। देखो मामा ना है, उनके लड़के बच्चे हैं, उनके नाती वाती हैं, ठीक है? ठीक है। तो दियर होइ जाए तनी भर। ठीक है। नहीं बाद में यहाँ भड़क जाओ, घर मा किए गए हैं, कहूँ घूमत टहरत ठीक है, जाओ, बतुआवा ना करो ज्यादा। जाओ देवी, जाओ। जाओ। चलो बाबा। चलो भैया, चलो। अरे चलवो ना होई का हो? 500 की तेल भरा लेने बाबा। हाँ, हाँ, मजे मजे चलो बाबू, ना हम 1000 लायक ना बचबे। संझा होइ गला, बहार टार ली, खाना बनावे के देर होत है। हे अम्मा। का है बहनी? वो आवे कहत हैं। तब का करबो? का नाई करबे, हियाँ है। तो जिद्दियान है, मानत ना है, कहत है, "आई चाय वाय पी लिया तब जाब।" तब का करी? अब हम का कही बहनी, तोहार बप्पा जान कहीं तो खुनवा पी लिया है। तो बप्पा गए हैं नेवता बाँटे। नेवता बाँटे कब के गए हैं, अउते होइहैं। बे, अभी इतना जल्दी ना आई होइहैं, बुलाए लो, पी लिया चाय वाय, नहीं है कहीं कि अपने घरे ना बुलाई। जान पइहैं तो लड़िहैं बहुत, हम नाहीं जानित हैं। जब तक वो चला जाए, चाय वाय पिया के भेज दिया जल्दी से। अब आए हैं इतना दूर, वापस कइ दियो, तब्बो कहिहैं कि अपने घरे ना बुलाएंगे। ठीक कहत ही बहनी, ठीक है, इतना दूर आए हैं तो बुलाए लो, चाय पानी पी लें, तब चला जइहैं। है बहनी, लेकिन एक बात है। का अम्मा? अइहैं तो कह दियो मुँह बाँध के अइहैं, गाँव के मनई चीन्ह ना पावे, नहीं बहुत बुराई होइ जी। अब वो पता नहीं कुछ लिहे हैं कि नहीं लिहे हैं। तब कह दियो एक ठो गमछा खरीदे ले हैं, बजरिया में है। बजरिया में ना है, यहाँ आई है गाँव किनरवा। तो हम ना जानते, कहते बहुत हिसाब किताब से अइहैं। हाँ, ठीक है, अच्छा। कोई जान ना पावे, जाओ। ठीक है, ठीक है। जल्दी जाओ ना, तोरे बप्पा का आवे के टाइम होत है। घर ही नहीं है, तब का आओ? हम कहाँ जाई, जाई हम रूमे में। ठीक है, जाओ। हाँ। बाहर बहुत जाड़ होत है। पाए गए। खुश रहा बच्चा, कोई देखा वखा तो नहीं है? अरे मुँहा महिया गौछा बाँधे रहन, मोटरसाइकिलिया पे यहाँ रखे आए हैं, उन्हों लुकाए गए हैं। ठीक है, जाओ घर में ही। हाँ? घर में ही। ठीक है, ठीक। ये आई गयो? आई गया। अब तू हियाँ कोनवन का खड़ी? तब का करी, शरम लागत है कि नाही? मानत ना हो तू, दुइ चार दिन और बचा है तब्बो। तो का शरम लागत है हमसे? कौन जरूरी है शरमाए तुमका? हाँ, रहाइश नाई है तोहरे। नाई रहाइश है तो? मुँह तो देखिस तो नहीं? अंगौछा बाँध के आए ना, ठीक है, मुँह में यहाँ। अही। का? तू कहत रही हमरे मौसी आई हुए, कहाँ? कोई घूमा करत ही दिन भर, तुमका चिंतो तो नाई है। देख लिहैं तो बताई दो कोनो बहाना, और का बताई? हाँ, हाँ, चलो, तू टेंशन ना लियो, लेकिन तो यह आदतिया नाई निक लागत। कौन आदतिया? यह आदतिया नाई निक लागत है कि जौन तू चलावा करत हो। बताई बाबू। बताओ। जब से तुमका जैकेटिया दिहन है ना, अब देख लिहन है इसे आँखी से एकदम, तब से जान लेव कि राती में हम नींद नाई परत है। हाँ, नींद नाई परत। दुइ चार दिन के बाद और रहा, काट लेते तो कोनो जरूरी है? नाई कटत है, तब्बे तो भाग भाग आइत है। अच्छा, यहीं रहो, हम जाई चाय बनाए लाई। कहाँ जात ही चाय बनावे? चाय तो एक ठो बहाना रहा, हमें खाली तुमसे मिले के रहा। जानत रहन हम तोहार बुद्धिया। इसी आओ। अब कहाँ आई? कही थी ना? हाँ। चुम्मा दे। ई कुल हुआँ आई तब। नहीं पता? हाँ। भाई नहीं पाई? नहीं। बाय बाबू। बाय बाय ना करो, ठीक है, छोड़ो हथवा तू। अरे अम्मा कैसे चली गई तुरंत? बताए रहे। बताए रही हो? समझा थी हूँ ना? तब उन्हें तो सपोर्ट करत ही ना, तो बप्पा जनते हो कितना जहरीला। अब कहाँ गए हैं बप्पा तोरी? गए नेवता बाटे। भाई, तब आज रात रुक जाई, हम तो कही थे। नाही बाबू, रात ना रुको, अब्बे आई जइहें कि नाही सजवा हुआ है। आई जइहें? तब? तब ना रुकी ना? नाही, रुके नाही। ठीक है, ठीक। हाँ। ए बाबू। का? आराम से जाए, कुछ देखे वखे ना, ठीक है? आराम से जाओ। हाँ। और जाओ, जल्दी चला जाओ। हैं? जाओ, जल्दी से चल। के हो? के हो? हे बप्पा, रहा दियो। चुप, चुप, के हो? अरे सुनो बता। चुप। जबान ना हमार से। चाचा। चुप रहा, चाचा है, तू कहाँ रहा? हे बप्पा, सुनबो बतिया पहले। अबे हटा, हटा, मार दे, टूट। क्या हुआ जीजा, क्या हुआ है? पता नहीं कहाँ रहा था, सारो घर में घुस रहा था। अरे सुनबो। तो मारा, मारा, मारा। अरे सुनो चाचा। हे ना मारा मौसी। अब्बे मार दे, हथौड़वा टूट जाए। मारे नहीं चाहिए, बताए नहीं चाहिए कि कोई घर में आवा है। अरे सुनबो हमारी बतिया। काहे मारा था? काहे मारी थे? हाँ। मने ई सार घर में घुसा रहा। ये अपन दमदा है दामाद जी। तो बहिन ने समझाई थे चाचा, सुनो, सुनो, सुनते ना हो। जाओ अरे, बप्पा। अच्छा भैया, ना जान पाए, ना जान पाए, गलती हो गई। रिश्तेदारी जो रहे हो। अब हमें का पता रहा, हम चीन्हा जाना थोड़ी रहे। तो हम चीन्हा तो हमसे पूछे के चाहत रहे। अरे भाई, अब हम तुझसे वहाँ पूछे जाए, कौनो दूसर रहा तो हम कहन पहले मार ली। हे अम्मा, तेज लाग के गलवा पा। अच्छा। छोटा है भैया। हाँ। चलो, गलती होइ गई भैया, ठीक है, जान लो, बाप कोई मार देन तो का होइ गया है? लेकिन ये सुनो, ये काम गलत है भाई। कौन काम गलत है? अब कई दिन, 4-6 दिन बचा है गौना। का जरूरी रहा भाई, आवा जाए कब गाँव में। आए ना टहरे तो हमने कहना कि भैया आए हो यहाँ तक तो चाय पानी पी के तब जाए आओ। घर खाली मेहरारू बिलवावत। अब गाँव गढ़ी देख ले, चार मनई देख ले गाँव के तो का कही? गाँव गढ़ी ऐसी कोई तो ना है, कोई तो ना जान। अरे सब मारा तो ठीक है, ये क्या हुआ मारी नंबर दादा? अरे वह हमार सारी हुआ, मौसी लागा इनका। अच्छा, पाए लगी, पाए लगी मौसी। कुल मिला के देखो भैया, अब दोबारा जब आयो तो बताए का आयो, हमें पता रहा है। मान लो अभी तक ना आए चिन्ह देन, अब चिन्ह गए, लेकिन ये सब काम ना आए। अच्छा, तो तू चिन्हत ना आए रहे हो, हमार जब बिहावा भवा ई, तो अरे तू हमें चिन्ह नहीं पायो। भैया, कहाँ से चिन्ह पाए? 3 साल पहले जब बियाह भवा, ओकरे बाद चला गयो बहरे, पातर पातर रहो, मोटाई गयो, तो कहाँ से चिन्ह पाए? सऊदी के पानी लाग है पप्पा, सऊदी के। हाँ, तो अच्छी बात है भाई, लागे चाहे पानी, लेकिन देखो भैया, हाँ। मान सम्मान अपनो बचाओ, हमरो बचाओ, ठीक है? अब 4-6 दिन के बात है, ओकरे बाद में तो बिटिया तोहरे घरे जाबे करी। अरे, अब वो तो है ही है। अच्छा, ठीक है, हाँ कोनो भैया, बात ना आए चिन्ह पाए, ठीक है, जाओ गाँव में। हमारा पप्पा भाई मार पीट दिए थे, तो भाई अब बाप तो हूँ। कौनो बात ना है, अब आराम से गाँव गढ़ी ना जान पावे, ठीक है, आराम आराम से निकल जाओ, जाओ। लेकिन सब ठीक है मौसी, तुमका ही में नाय करे के अरे चाहिए। मैं जाना थोड़ी रही हूँ। मौसी तो हम नाय जाना रहे भैया, कल ठीक। ध्यान से जाया। ठीक है, ठीक अम्मा। चलो घर में, जब पहले नाय बतावत थी तब यह गुलराजबो, दूसर दूसर काम। दूसर काम कही था अम्मा कि सुनो बप्पा सुनो, लेकिन ये सुनन ना, या मार दिया, हमारा हाथ कट गया। सुनो तो भैया ने अपना ये कोई बात। अरे भाई, तोहरन का हम बात सुनबे तो कुछ उल्टा सीधा काम हो जाए तब। का अपने मन में सोचे हुए हैं। हाँ, अरे।